ए मामी, निकरा हो बहरवा, देखा तो तोहरे दुआरे के आयल बाटे। तोर मामी ना हवे, उ गए बाटे अपने बनियौरे, ओकरे बनियौरे शादी बा। ले मामियो नाही, नहीं त हमरे बियाहे में आइके हमार दुलहिन देखे होतीन। भले ना आवे, नहीं 10-12 हजार के खर्चा करावत। चला अच्छा, तोहईं आया, देखा तू मत चली आया सड़ुआने। नहीं, हम आइब तोरे बराती। का बाबू, तू निकरत ना आया काहे राजू घरा में से? जैसे मालूम देता गौने दुलहिन भइला, अब वहाँ जाए कौनो दूसर बियाह कइ ले, हम दा चियर के रह जाबे। यार देखा मामा आइयन घरे, तू अबहीं तक ना बाहरे निकर पाया। देखा राम खिलावन अगुआ दलाल आइयन तोहरे घरे, तोहरे घरे सब जमा होइ जात बाटे, लेकिन तू आ ना सकत है। वो गाड़ी वाला पिपीहरी बजावत हुए कि चला बराती जल्दी से। राम खिलावन अगुआ नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तोसे एक ठे बात बतावे के रहा बिजली। बतौता का हन, बतावा। अपन करेजा थाम के सुन्या। अरे यार, एन हमार मामा हन, खास आदमी हन, बतावा, कोनो टेंशन मत ल्या। तोहार कौनो लड़की से बियाह होइया रहा, उ दुल्हनिया भाग गइल। साला नहीं तो 22 साल में हमार नंबर आयल है, तो उन्हें दुल्हनिया भाग के, बतावा, हमार बियाह ना होई का?